खेतवा है सुखे भैया के रे? कैसी कैसी घुमावत लइके जात है, ओराते नाई है, चलत चलत गोड़ पिराए लाग। अरे बड़की अम्मा परेशान ना हो, 2 बीघा और चले के बस, पहुँच गई खेतवे में। अब भागो बड़की जीजी, ना जानी कितना दूरे दूरे खेत है इनके सबके, चलते चलत दिना बीत जात है, कब बैठावा जाई। यनही के खेत खाली दूरे है और सबके तो नजदीके है। काव कही ललका, मूड़े धरे हैं बोझ, चल नाई जात है वैसे। एक तो ई कलुआ कान कैसे तिरपटे लइके जात है, कुल ढेलवे ढेला है पूरे खेतवा भरे में। अरे बड़की जीजी, अपने सबके कितना पानी भरा है खेतवा में, इतना कुल बरसा, यहाँ कुल पनिये नाई देखात है तनिको भर देखो। अरे दखिनहा यार, कुल उचास बाय, देखत छी कहूँ पानी नाई लाग है तनिको। अरे कलुआ, छुच्छे जात है, तहीं बियवा लइ लेते, हम चल नाई पाइत है। का कही बड़की अम्मा, हम तो लइ लेबे करित, लेकिन हमार गोड़वा बहुत कस के पिरात है एक ठू। अरे ठऊ, तब का करे जात हो उतना दूर जब गोड़ पिरात रहा? अरे बड़की जीजी, ये ऐसे करत है, ऐसे कौनो कमवा कहि देबो तो कही ई पिरात है, ऊ पिरात है, कौनो काम सुनत नाई है, इतना बड़ा होई है। घूमे खोई तो दिन भर घूमी, यह बगिया सो बगिया, यहाँ खेते वहाँ खेते, तब नाई पिराई गोड़। अरे बड़की जीजी, परो हुआ, चरी काटे रहन एक बोझ खेतवा में, और ताकी कि केहू आओ तो उठवाई दे, तो कलुआ देखन जात रहा वैसे। तब गोहरायन कि ए भैया कल्लू, आओ उठवाई दे ये चरिया। तब नाई जानी बड़की जीजी का कहत है। अरे ललका काकी, हम नाई उठवाई पाई, ढेर कुल काटे हू तू, बहुत बड़क है बोझवा तोहार। अब का जानत हो का करे ठवा का, मतलब से मिलत है खाली। ऐसे बड़की जीजी घरा अकेले मर मर के करी था कुलिये, लेकिन सुनत नाई है। अब दुई जून खाना ना पावे, अब कुल सुने लागे। अब जौन मोटाई लाग है, अब झरी जाए कुल। अरे बड़की अम्मा, एक बात बताई? का बताई रे करे ठवा? ते का बतावे लायक है? का तो बताई? हाँ, हाँ, ते बताई दे, बताई दे, ते का बतावे वाला है? सुनो बड़की अम्मा, बड़के बप्पा को काम नाई सुनत है, उन्हों का दुई चार जून खाना ना दियो, अब बस सुने लगी है। देखियो, देखियो बड़की जीजी, कहाँ ले जाके पहुँचाइस? हाँ, तो का कहा, कहा? जब नाई सुनिहा, को काम नाई करिहा, दिन भर चौराहा रखिहा, तो खाना पानी भी अब हम बनाए बनाए। अब हम अकेले हूड़ करीत है, कितना हूड़ करब तब खेत बैठुआए पाई। उन्हों बैठुआए लेते तो हमरो ना हाली बैठ जात। अकेले हम का करी, केकरे केकरे हम जाई बैठावे? अरे बड़की अम्मा, चिंता ना लियो तू, बड़के बप्पा है, देखो खेतवा में बैठावत है। अरे सही बड़की जीजी, बड़कनू तो पहिले में भिड़ा है बैठावे के। हाँ तो सुखे भैया कहत नाई रहे कि जाई थे भाइयों को बुला के लेके आई बैठुआवे खरती। चौराहा पर रहे होइहैं तो बुलाइन होइहैं कि आओ बैठुआओ धनवा हमार, तब्बे तोहार बैठाइब हम। तब आए होइहैं वह, नहीं अपने मन से ना आए हैं बैठुआवे। चलो बड़की जीजी, कम से कम बैठावत तो है, चाहे जैसे आए हों। बैठावे तो उनके ढंग आई है ललका, खाली बैठावे नहीं चाहत है वह। अरे भैया, भौजी औजी आई नाई कहीं? चलो बियवा लइके आई था हम। सरऊ का करे आवे हमने, लाग भिड़ाई दियो है, करिहाँ पिराए लाग, बैठाए पौते ना हन हम। अरे बनवारी भैया, करिहाँ तो हमरो पिराए लाग, हमहू नाई कहियो बैठाए बैठाए हन, मलकिन हमरे आई नाई, खाना बनावे में बाझ आई। का करी, आपन खेत हुए, नाई बैठाई तो कैसे बैठी? सुखवा सारे, तुअर खेत हुए तै बैठाओ, हम चलित है अब, हमरे बस के नाई है का धान वान बैठावे के। देखो भैया, सभे दुई पहटा बैठावे तो यक्के बैठाओ, लेकिन जाक नाई है, बैठावे के तो परबे करी। आज घाम वाम नाई है, इतना बढ़िया ठंड है, धनवे बैठावे लायक है। आज हमार बैठुआए देबो तो बिहान तोहार बैठ जाए भी लागी। अरे बड़कनू, बड़ा मेहनत करे है सुखे भैया खेते में। अरे दखिनहा भौजी, तोहरे सब जनी नाई रही, भैया के जियरे नाई लागत रहा। कब्बे से नाई कहत है, अब हम जाइत है, अब हम जाइत है, तो कहन, "अरे रुको, भौजी आवही वाली होइहैं।" आओ, आओ भौजी, भैया के बगले तू आओ। तू ही का अगोरत है भैया तब से। अरे सुखे भैया, हम्मे के अगोरी? कलुआ आवत रहा तोरे सबके संघरिया, कहाँ भाग गए? गए घरे भाग गए, कलुआ का का करबो? आवत तो दुई पहटा उहो बैठावत। तू बैठा के निहाल करत हो, और उहो बैठा के निहाल कर दिया। बिया हुआ हम काट ले जाइत है, धान बैठाए नाई पाइत है, लेकिन ई सुखवा सार बझाई दिस लायक हम्मे। कई दिन बिया काटे हो तू, बिया काट ले जात हो तो। अरे बड़की जीजी, बड़कनू बहाना में हेरत है, कौनो बहाना से निकरी खेतवा में की। लेकिन आज छुट्टी मिली नाई, आज तो संघरी भर बैठो ही परी। अरे भाई, तोहरे सबके राज काज है तो बैठुआई लियो। तब का बड़कनू, आज 10 दिन से बैठत है, लेकिन कहियो खेते में बैठावे हले नाई है। आज ये दांव से मिला है। जब काम भरे के मोटके हमरे बैठाए ले जात ही तो हम हले कौन काम है? यही के नाते निश्चिंत रहित है कि मोटका हइये ही, हूड़ हूड़ कई ली है बैठावे भरे। काहे तू नहीं मनई हो? तू नहीं बैठावे के चाही, मोटके अकेले बैठावे। अरे भाई, तू फुर्त ही बैठावे भैया, जल्दी जल्दी बैठाए ले जात ही, हम तो बैठाए नाई पाई। देखत तू दरिया पे से घुसकी नाई पाए ना भाई। हल्लुक दिया हमार है, तोहार गरहू है, तू जल्दी जल्दी चल लियत ही। तोहरे कहे के मतलब हुआ का बा? तू खाना नाई खात हो, हम खाना खाइत है? अरे, ई बतिया हम नाई कहित है कि तू खाना खात हो, हम नाई खाइत है। और तू कहत का हो? तोहरे कहे के मतलब हुआ इहे बा? अरे तब का हो, बनवारी भैया, तोहार दिया हल्लुक है, तुहें तो और जल्दी जल्दी बैठावे के चाही। सरऊ तू बैठाओ, हमसे ढेर बैठाई लियत हो तू ना। आवत ही अब तोहरो मलकिनिया, तब बतावत ही तुहें। ओ सुखे भैया, पुरबाक नाई कहो बैठावे के? हाँ हो सुखे भैया, पुरबाक से बहुत सही गरात बैठावे के, कहे होते तो बहुत जल्दी बैठाए हुआ। गए रहन भौजी, तो कहीं कि आज हम बिया काटित है, ना हुई तो बिहान बैठुआई लियब। ओ झिनकू कम्मा, चार पाँच हूड़ होई गा है। हाँ, चार पाँच हूड़ तो करबे किहन हम। तो ना हुआ तो तोहरे सब बैठौते हो, और हम जाइत पुरबहिया के बियावा कटवाई लियाई तो एक हूड़ और होई जात। देखो, देखो सुखे भैया, सुन लियो। अरे हम खूब सुनी था भौजी, कहो तू। देखो पुरबहिया के नाम सुनते भए हम चार हूड़ अकेले कई लियबे, लेकिन ओकर भतार काटी खेते में तुम्हें बिया काटे जाक नाई है। ओकर नौवा सुनते भरे तू बहुत खुश होई जात है। तू जब बियावा कटाए आइबो, ओकरे खेतवा में बैठावे के जाई, तोरे बैठावे ढंगे नाई है। अब वही दिन बल भर हमसे लड़ित है, ओकर भतार काटी खेत में धान बैठावे जाब। लेकिन एक बात बताई मोटका, गलतिया तोहरे रहा। जब हम ओकरे घरा गए रहन, बैठा रहन, तो चाय पानी का टाइम रहा तो चाय पानी पूछबे करी उ। तो तू चाय पियत देख लियो अम्मा, सोची कि बस करो, कौनो बतिये है, तू गरियावे लागी ओका, तब उ गलत नाई है, तो तोहर गारी बर्दाश्त करी? हम जानित है, हम जानित है कितना नीक ही भतार काटो। देखत हो सुखे भैया, बल भर लड़िस हमसे, ओकरे बाद बतावत है कि हमरे गलतिया है। अरे भौजी, अब हम काव कही, भैया पर भैया गलती नाई दीहैं। काव गलती देखे रे सुखवा? अबे तहीं केहू घरे जा बैठा रहा, तो चाय पानी जून रही तो चाय पानी देबे करिहैं पिए का। अरे बड़कनू, चहियो पानी बहुत नियर के हुआ थे दियब। हाँ बड़कनू, जात हमरे घर हमरो चाय पानी पूछी थे, तो ई नाई कि चाय पानी दे के बस खटिया बगली बैठी जाओ। बड़की जीजी चहिया पियत देखे रही तब नाई गुस्सान रही, बगलिया तोहरे खटिया बैठी रही। अरे भाई, तो का होई गे खटिया बगली बैठी? मने ओका इतना नाई सोचे के चाही, बड़ा बड़कवा है तो कैसे बैठी बगलिया हम? नीके हुआ भतार काटी तो बगलिया बैठत। अरे चुपाई जा बड़की जीजी, चुपाई जा। हो देखो, मेड़िया धई के जात ही। अबे सुन ले दादा, कहूँ तो फिर से झगड़ा शुरू कर दे। सुनत होई भतार काटी, हम डेराइत नाई है ओका।